ए मुनीम, हियाँ आओ। हाँ प्रधान। कै हजार ईंटा गिरवाए हो? 10,000 ईंटा गिरवाए। 10,000? कहाँ तक खड़ंजा पहुँच जैते? या गोबरे के द्वारे तक पहुँच जाए। अच्छा, ये नरेगा में कत्ते आदमी लाग हैं? 10 आदमी लागे हैं। 10 लाग हैं? हाँ। 30 आदमी के जो है हाजिरी चढ़वाओ, ठीक? 30 आदमी के? हाँ। ठीक है, ठीक। वो भट्ठा वाला, वो प्रधान जी हिसाब मांग रहा है। उनसे, भट्ठा वाले मुनीम से कह दो, पैसा अभी नहीं मिल पाई। जब बता रहन कि खड़ंजा पास हो जी, पैसा जब आ जी तब देबे। और तो ज्यादा गर्मी दिखाओ तो हम दूसरे भट्ठा पर से ईंटा गिरवा ले। चला, हम बता देबे, तुम वो देख लो, चला। आओ, खड़ंजा देखे कहाँ तक पहुँचा। यार प्रधान जी, कुछ हमरो ख्याल रखो यार, कॉलोनी वाली ने दिवाओ। कॉलोनी तुमका दिवा दी, तो अगर तुम्हार कॉलोनी आ गई, तो ई गाँव में यहाँ जितने जरत हैं विपक्षी वाले, उनके सीने में और आग लाग जाए कि ले इनका बनाए दे रहे। तो यार तुम रोज हमका यार तुम चूना लगावा करत हो। चूना नहीं लगे, तुम अपन खास आदमी हो, तुम काहे की दिक्कत ले रहे हो? तुम जनते हो हमरे साथ रहते हो। अरे तो बीडीसी लड़वा दो यार। बीडीसी बहुत मुश्किल काम है राजनीति भैया, अब सबके बस की बात ना है जो राजनीति कैले। इमा बहुत जो है दिमाग लागत है यार। दिमाग का लागत, तुम हमका यह सब पढ़ावा करत हो। राजनीति जनते हो का है? और का है, जो तुम करत हो वह राजनीति है। तुम कुछ नहीं है तो भाई बता रहे हैं का राजनीति है। ओए बड़कन्ने, इधर आओ, यहाँ आओ। इनका काहे बुलवाए रहे हो? इनके घर में कै वाटे हैं? 10 वोटे हैं, लेकिन दिहिन तुमका एक्को नहीं रहे। दिहिन हमका एक्को नहीं रहा, अब गिलम नहीं 10 तो पाँच तो हमका मिलबे करी हैं। देखियो चाहे ऐसे राजनीति चलब। आओ, आओ, छाई में यहाँ भैया आओ। आओ यार बड़काऊ जल्दी तुम हो वहाँ। का बात प्रधान जी? सब बढ़िया है भैया? हाँ, हाँ, सब बढ़िया है प्रधान जी, और बताओ। और सब बढ़िया है, घर पर का हालचाल? घर पर सब बढ़िया है प्रधान जी। और छोटकन्ने का हालचाल का है? हाँ, छोटकन्नो बढ़िया है, नीक है। अरे बढ़िया है, और छोटकन्ने का आजकल बहुत दिमाग खराब चल रहे हैं। काहे, का होइ गवा प्रधान जी? जले कोई सच्चाई नहीं जाने दे, तले तो यहाँ आए भैया, होए का गवा, कुछ नहीं, हम कहन लाओ खैर सल्ला पूछ ले। नाही, का दिक्कत, कोई दिक्कत होए तो बताओ हमका। दिक्कत कोई नहीं, पूरे गांव में यहाँ भैया लिस्ट आई रहा कॉलोनी के। हाँ। सबका मिल गए है, या कॉलोनी जो है, हाँ। बची रहा है, उमा तुमरे मेहरुआ के नाम रहा है। अच्छा। छोटकन्ने जान पे दौड़त दौड़त आए, वही कहेन बड़कन्ने के दुल्हनी नाम काहे चढ़ाई, हमार चढ़ाओ। अच्छा। वही जो है काट के अपने हाथे अपने दुल्हनी के नाम जो है आगे चढ़ाए गए हैं। हम चाहित रहन कि वह तुमका मिले, देखो, तुम वाट हमका नहीं दे रहा, यो हम जानित हन। नहीं अब किलम दे रहा, अगली बार दिया हो भैया। तुमका हम दिल से मानित हन, वाट देव चाहे ना देव, तुम हमरे गाँव में रहते हो, या अब तुमका आज तक कोई गलत बात कहे ना? नहीं, नहीं, ये बात प्रधान जी नहीं है, और यह बात हमका मालूम नहीं रहे, और हम मान नहीं सकते यार, हमरा भाई ऐसा कर सकते हैं। हम जानित रहन नहीं मनी हो, जब सच्चाई जनी हो तब तो मनी हो। इमा लिस्ट में नाम दिखाओ, नाम दिखाओ, साइन कइ के का है, पन्ना खोली। अनपढ़ गंवार आदमी भैया, हम का जानी इमा का? अरे, ये तो दिखबे करे, साइन करी नहीं, दिखाए का हो? अरे भैया, अब वो पढ़ा लिखा है, हम अनपढ़ गंवार, हम का जानी उमा। अरे तुम कहत हो प्रधान जी तो हम मानित है, लेकिन इनसे पूछब जाए कि हाँ, कि यू काहे ऐसा करिन है। हाँ, पूछो, बिल्कुल पूछो। और सुनो, हाँ। वो हम चाहित रहन कि वह तुमका मिले। तुम जो है, तुम्हरे भाई भाई में जब बंटवारा नहीं है और तुम घर के बड़े हो तो तुमका मिली, तुम्हारा है तो समझो तुम्हरे भाई का है। सही बात है, बिल्कुल। लेकिन वो कहे थे कि हमका मिले के चाहिए, हमरे दुल्हन के नाम चढ़ाओ और भैया के तो सब बनाए है, तो हम कहन भैया तुम चढ़ा जा, तुम्हरे भाई भाई में कभू लड़ाई होत नहीं है। नहीं, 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 सही करिन है, अब जाए पूछती है इनसे। अब जाओ भैया, तुम पूछो चाहे जौन करो, और हम चाहित हन कि अब गिला में वाट नहीं दे रहा, अगली बार तुम वाट हमका दिया हो। अरे प्रधान जी, इनका हम पहले समझाए गए थे, फिर आपसे अबहन मिली थी हम आए। मिले हुआ कि यहाँ? और भैया याद रखियो, अब गिला में वाट हमका ही देहो। देखियो, यूं राजनीति चली जाते, इनके भाई भाई में यहाँ कबहू लड़ाई नहीं भई रहा है। अब किलम लड़ाई हुई, मारपीट हुई, पाँच वाटे हमरी पक्की, या इनकी, या दुल्हन की इनके, या इनके लौंडे के, इनके अम्मा अब्बा के यहाँ पाँच वाटे मिली हैं हमका। हाँ, प्रधान जी, तुम तो बहुत बड़े तगड़े खिलाड़ी निकले। यह तो कही थी, राजनीति सब नहीं चल पाई हैं। यही बात है, हाँ, राजनीति चलो तुमका गाँव में और बताए कैसे राजनीति चली जाती। छोटकाओ। हाँ। यो बताओ, तुमका यू करे के चाही रहा भला? काहे, का कर देहेन? का कर देहेन? अतने भोले ना बनो यार। मतलब हम तुमका छोटा भाई समझे ना आज तक, और तुम बताओ हमरे मतलब पीछे से काटे में लागे हो। का भैया, हम तुमका का कहि देहे हन? का कहि देहे हन? प्रधनवा हुआँ से आए रहेन। हाँ। यो बताओ, कॉलोनी जब हमका मिल रही रहा तो तुम भैया कॉलोनी हमरी काहे के नाम कटवाए देहो? हम तुम्हरा नाम कहाँ कटवाए देहेन? को कहा तुम्हरा नाम हम कटवाए दे? झूठ ना बोलेउ दोस्त, गए हन अभी प्रधान खुद हमका लिस्ट में तुम्हरा नाम दिखाइस है और प्रधान हमसे कहत रहा है कि नाम तो हमरी मेहरुआ के रहा चढ़ा रहा कॉलोनी में है और तुम जाए के यहाँ अपना नाम जबरदस्ती चढ़वा के यहाँ कटवा देउ, यू ठीक नहीं करे हो। जबरदस्ती नहीं, ऊपर कोई के नाम ही नहीं रहे। प्रधान कहेन कि तो एक कॉलोनी है, कहो तो तुमका दे दी, कहो तो तुमरे भाई के दे दी, तो हम कहेन हमका दे देउ। ओमा हम कुछ कहिबे नहीं करे रहन। अहे तो कॉलोनी अगर हमका मिल जात तो तुमका का बुराई मा हुई जात तुम्हरा, यू बताओ। कॉलोनी चाहे तुमका मिले चाहे हमका मिले, मा का कोई बांटा है? हमरा नाम चढ़ी गवा, कोई दिक्कत होई गई? नाहीं, बांटा तो नहीं रहा है, लेकिन अब बटी हर एक चीज, एक एक चीज बटी। तुमका समझो? प्रधनवा देहिस है पढ़ाए के सिखाए। हाँ, हम अनपढ़ गंवार हन, तुम बहुत पढ़े लिखे हो, हाँ, तो हमका पढ़ाए दी दे। तुमका अब हम देखित है तुमका कॉलोनी कैसे मिलत है। हाँ, समझो? जाओ, नहीं मिली, जाओ। हाँ, अब कॉलोनी हमका मिली, सुनो। हाँ। अब तक तुम्हरे बहकाए में खूब हम दूसरन को वोट देहन। हाँ। अब जहाँ जो चाही हुआँ हम वोट देबे। प्रधनवा तुमका खूब बहकाए पढ़ाए है। अरे जाओ यार, तुम खूब बेवकूफ बना आज तक। कै हजार ईंटा आई है? या 1000 है। 1000? और प्रधान जी, बारात ना चली हो शाम के? अरे पहिले अपने काम देखो, बराते तो चलबे करब अपने स्कॉर्पियो से नहीं यार। प्रधान जी। अरे, अरे, आओ, आओ, बड़कन्ने, इधर आओ, आओ। अरे, का, कागज ले आओ सारे? अरे, हम कागज ले आन। और हमरा नाम चढ़े के चाही कॉलोनी, अब हमका मिले के चाही। ए, छोटकन्ने के नाम तुरंते काटो, इनका बड़कन्ने के चढ़ाओ। हम तो भैया चाहते रहन कि तुमका मिले, वो जबरदस्ती आज कटवाए गवा, तो हम कहेन यार तुम्हरे भाई भाई में कभू लड़ाई नहीं बा, चाहे तुमका मिले चाहे उनका, बात या कही। अरे, अब सब बंटवारा होई, अब तक बहुत बेवकूफ बनाइस है हमका ये छोटकन्ना। बताओ, छोटा भाई होके यू करे के चाही रहा प्रधान जी, यू बताओ। वाह, बात सही है। अब तुम इके चक्कर में हम वोट खाली दूसरे वाले प्रधान के देहे रहन पिछली चक्कर, लेकिन हम कह देहन, हाँ। अब एक वोट न देबे कोई की, हाँ, हमारा जहाँ जू चाही हुआँ वोट देबे, वोट तुमका पाँच हमरी वोट मिली हैं। पाँच? और कम से कम मोहल्ले में कम से कम 10 वोटें और देबे बे। 10 औरी? और बस उनको अगली चक्कर कोई पेंशन वेंशन बनवाए देहो। सबका सब करवा देब, तुम ना हमका वार्ड देहो ना कुछ, तब हो तुमका हम जब कॉलोनी दे रहे हैं, अरे तुम तो वही वार्ड दे हैं, प्रधान हो। वही वार्ड दे हैं तो उनकी पेंशन वेंशन सब बनवा देब। सुनो, हाँ। तुम कह देहो तो समझो हमका वार्डे मिल गई। तुम भैया जो है अपन खास आदमी आओ, तब है भैया के नाम चढ़ाए दो ना। हाँ, चढ़ भैया गया। चढ़ाए दे। हाँ, चढ़ा दे, तुमका जो कॉलोनी मिल जाई। हाँ, तो मिल जाई। और अब हम तुम्हरा प्रचार करे, तुम्हरी वर्करी करब। ठीक बड़कन्ने, जाओ तुम टेंशन ना लो, तुम्हारी कॉलोनी जो है आई गई अब, समझो। अरे भैया, प्रधान ठीक। बहुत बढ़िया आदमी। देखियो, इका कहत हैं राजनीति, भाई भाई में लड़ाई करवा, 10 वाटे कटवा देन, पाँच इनकी, पाँच इनके मोहल्ले की रही। बड़े खतरनाक हो वैसे प्रधान जी तुम। अभी तुम जो है राजनीति सिखाओ, बीडीसी लड़ी हो, राजनीति अभी तुम जनते ही नहीं हो का होते। हाँ, सीखे के पड़ी, ऐसी राजनीति करे के लिए तो सीखे के पड़ी। जाओ, अच्छा तुम नहाओ धो जाए, बराते शाम चले गए। शाम को चले हम, जाओ। ठीक, ठीक, जाओ। तो भैया कमेंट करके बताओ कि ये प्रधानी वाली वीडियो आपका कैसी लग रही हैं, और अगर आप चाहते हो कि हम यह तनकी और आगे इका पार्ट बनाई प्रधानी वाला, तो भैया कमेंट खूब करो और वीडियो के यहाँ लाइक और शेयर करके वायरल कर देओ, और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेहो।